मामा हमरे घाम में जरा जात है। मुन्ना का जानत हो? नाही। अरे जेकर मामा हो यार। अरे भैया, हमें का पता तू केकर मामा हो? लोकल ट्रेन में तो यार दिमाग खराब हो गया। अब कहीं तो एक परक पैदल ना जाब यार, दिमाग खराब हो गया। में गर्मी इतना है, हालत खराब है एकदम। कोनो ऑटो वाटो तो ना आवत है यार। हाँ, एक ठो आवत तो है यार, आओ बस बैठ ली मैं। आओ भैया, रेहरा, रेहरा, रेहरा। रेहरा चलबो हो? हाँ, चलो भैया। अरे रुको यार। दुकान भैया। कै रुपया लेबो? 500। अरे यार, कुछ सस्ता लगा लो यार। सस्ता है भैया, गर्मी बहुत है। अरे गर्मी तो हमार हालत खराब हो गई, लेकिन कुछ कम लगा लियो। चलो, 100 रुपया कम दे दो भैया। और नहीं यार, 350 ले लो यार। ना भैया, ना भाई, जाओ, दूसरा ऑटो देख लो। अच्छा चलो यार, लेकिन जल्दी छोड़ दियो, हमें बहुत देर हो। जल्दी का कहूँ, हाँ, हवाई जहाज हो जाए, उड़ जाए। चलो ठीक। हाँ। चलो भैया। चलो। चलो भैया, रेहरा, रेहरा। हाँ भैया, रेहरा। अरे नहीं, चलो यार, देर हो। चलो, चली थे यार, ऐसा। हाँ। आइ गवा हो भैया? हाँ, 2 मिनट और रह गए। अच्छा, अच्छा, हमें लागत है ऑटोवा कुछ पुरान दिखाते हैं। पुरान तू तो दिखा, तुम नवा ऑटोवा निकलवा ने, पुरान तुम्हें दिखाते का? अच्छा, ही नवा है यार। नहीं। अरे, एक लोकेशन बड़ा मस्त है यार। रोको, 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 यहाँ जगह आओ। यार, रुको, 2 मिनट। बड़ा प्यारा मौसम है यार। कै रुपया भाव भैया? लाओ, 400 रुपया दियो खट से। अरे, अपने कह रहा 350 यार। ना भैया, 50, इतनी दूर लेके आयो है, 50 रुपया करते हो, जिद ना करो, दियो। अरे लियो भैया, गर्ज है हमार, तब का गर्ज का हो यार? अकेल लेओ, लेके आए नहीं। नकली तो ना है भैया? अरे नकली ना, असली है भैया, कबो 500 के नोट देखे हो? ना, हम नहीं देखे रहे, तू ही खाली देखे होगा। तब का यार, दिमाग खराब किया हो? पैसा लियो यार, कचुआई दियो का, ऑटो बैठा लियो तू है, कचुआई दियो। चलो निकलो। चलो अब जाई। जाओ भैया, नहीं घर बसाई लो, तार मना काहे तो। काहे घर बसाई ली भैया, हमारे घर द्वार ना है का? तब जाओ, जाओ, जाओ। चलिए। ओहो, कहाँ रह गए यार भाई, दीदी लागत है भेजी नाई वका। यहू लंगिया नाई देखात है, ना यही लंगिया देखात है। अच्छा, फोनवा करी देखी। हेलो, अरे दीदी नमस्ते। का बे भैया, भेजो नाई वका? अरे इतना घाम है, ये मरा जाइत है, तार दिमाग खराब है। भेजो जल्दी। हाँ। अरे बाप रे बाप, जवन चीज हेरत रहन मिलेगा, आज इन्हें तो काटब। कहाँ रह गए यार भाई, दिखाए नहीं पड़ा। मामा नमस्ते। के हुआ भैया? अरे मामा, नाहीं पहचान पाए, मुन्ना। नाहीं भैया, हम पहचाने तो नाहीं, लेकिन ओकर मुन्ना तो नाहीं, ओकर तो रामचरण नाव रहा। अरे मामा, लिखा पढ़ी में नौवा रामचरण है, बस मुन्ना ही सब कहात हैं। लेकिन तू बहुत मोट हो यार, वो बहुत पातर रहा। अरे मामा, 4-5 साल बाद परदेस से आओ तो कहाँ पहचान पइबो? हाँ, ये तो बतिया सही है। अब देख लो, शकलिया कुछ मिलत नाहीं है। हाँ, कुछ कुछ तो मिलत है। हाँ, तब मने। लेकिन तो यार, इतना खाया पिया लागत हो, एकदम मरा अटका लागत रहा। अरे, तो मामा, अब गयो तो दिया हुआ बनाए लिहन, बहुत ताकती वाला सामान खाए नहीं शायद, हम काजू बादाम रोज चलत है। लेकिन एक बात और हो, मोटरसाइकिल से आवत रहा, तू पैदल आए हो। ए, ले, हम जाना रहन होए कहा, एक मिला हमरे सथवा और बाथरूम करे चला गया, आवत हो गलिया, तो देखो, वहाँ आवत है। अच्छा, हाँ, हाँ। कहाँ रह गए भैया? अरे, आवत है मामा, अब का बताई, वहाँ दे देखो आएगा। जल्दी आओ यार मामा, हमरे घाम में जरा जात है। हाँ, हमें तो ई लागत बाटे, यह वही पातर बाटे। नाय मामा, ई ना हुए, हम वही मुन्ना। एक काम करो, मामा के हम ले चली थे, हाँ। टहराई तोहराई थे, अब्बे तू पैदल ही चलाओ घरे, ठीक है? ठीक। अरे, हम खुदे ट्रेन में परेशान हो गए ना, पैदल कहाँ जा पाए यार? तुमका नाई मामा, हम कही थे कि नहीं, ये पैदल चलाई है, तुमका ले चले थे गड़िया से ना। अच्छा, हाँ, तब चलो पैदल, हम बैठ के चलबे। चलो। चलो। ये तो गड़िया बहुत भंगार है, तारो भांजा। अरे मामा, आप जानत हो। बैठी। आदमी जवान रहत है, उन्हों तो पुरनिया हो जात है। हाँ, हाँ, लेकिन तो एकदम मजा आएगा यार, गाँव के माहौल में पहुँच के। चलो। नहीं, नहीं, ठीक है, सही पकड़े रहे हो मामा। हाँ, चलो। बहुत तेज चलत है। हाँ, चलो। कतना दूर है हो? अरे मामा, पहुँच गए, तू तो अकतान हो, पता नहीं काहे। उतरो, बताई। ये कहाँ ले आया भैया हम हो? अरे मामा, आओ, ऐसे आओ, यादे मंदिर पे आओ, पहले बताई तुमका हम। आओ मामा, तू तो हईतासा हो, पता नहीं काहे। काहे ना हईतासा रही भैया, ये कहाँ कुल लाए? हमें बलि वलि चढ़ाए तो ना लाए मंदिर पे यहाँ? अरे है मामा, बलि वाली बात ना है, बात ऐसा है कि जे हमरे गाँव में यहाँ नवा नवा आवत है, मतलब ज्यादा दिन के बाद। हाँ, हाँ। हाँ, तो ई गाँव के परंपरा है कि पहिले यह मंदिर पे के दर्शन कइ लिए। अच्छा। हाँ, ओकरे बाद में यहाँ गाँव में हलाइत है। अच्छा। हाँ। मतलब जैसे नजर टोना टोटका लाग हो तो उतर जाए। हाँ, समझ अरे, बहुत बढ़िया भांजे, तू कितना बड़ा हो गया है। मामा, तोहरे बारे में यहाँ न सोचब हम तो खाली तोहर देहिया देख के परेशान हन कि तू मोटाई के दिमगिया छोट तो नाहीं रहि गो। नाहीं, नाहीं, दिमाग बहुत है मेरे पास मामा। अच्छा। अब नजरिया आई थी, यहाँ पे पहुँचे के बाद में जानत हो गाँव के मेहरारू टक लगाए रही है, कहिए कवन लड़का नवा आइ गए। मामा आए बाटे। हाँ, अब तू इतना हैंडसम लागत हो मामा, बताओ। अरे, तो ये तो बताओ, का करी, बताओ। अब एक काम करो, कपड़ा उपड़ा उतार दियो। नंगे जाई नदी में नहाई ली? नाहीं, नाहीं, नाहीं। तौली दिहा दी थे, तौलिया पहिर लियो, चाहे अंगोछवा लइ लियो हमार। अब यही नदी है बगलिए। अच्छा। उम्मन जाओ, नहाई धोई के आओ बढ़िया। और पूजा पाठ कर लिया जाए, तब चला जाए। ठीक है, ठीक है। ठीक है? ठीक है हो। हाँ, उतारो कपड़ा उपड़ा। नेक काम में देरी हो, पूछ पूछ के। नहीं, बिल्कुल नहीं मामा। हाँ, पकड़ो। लाओ। लेकिन भांजे, अभी बात ये है ना कि हमें कहूँ कहूँ तोहरे ऊपर नाहीं शक रहा जब पहले मिले रहा। हाँ, हाँ, सही कहा तुमने मामा, लेकिन शक है जब से 2 मिनट तोहरे सथवा रहन, पता नहीं का एतना भरोसा हो गया कि का बताई। हाँ, बात सही है तोहार। हाँ। अब कपड़ा लत्ता के टेंशन ना लियो, हम हइया है, लेका कुछ देखा करो। टेंशन है हमें हो। मने ला तौलिया, ला तौलिया। हाँ, ये लियो, अंगोछा ले लियो। हाँ। और इत्मीनान से जाओ, नहाओ। अच्छा। हम ही बैठा रखाई थे सब। हाँ, हाँ। ठीक है? और कौनो सामान गायब ना हो जाए। अरे, एक सामान जान लो कि क्यों ना गायब करी ऐसी से, मने हम बैठन, भरोसा ना है तुमका हमरे ऊपर? ना है हो। तब? भरोसा है। ई का यार, मलेच्छवन खातिर नवा अंगोछा लेके अब ना जानत हो मामा, तुही से पैसा कौड़ी लिया तो थोड़े नवा तौली ले आई। अब उतना तो पैसा कमाए लिए वही कि तौली ओली तो खरीदवाइन देबो, है ना? हाँ। जाओ। चश्मा लगा के से हमरे कम देखात है। ई कहिया से? अरे अब वो जानते ना है। हाँ। समझा करो कुछ। अच्छा, समझी थे मामा, जाओ, जाओ, देर ना करो। ए भैया, कपड़ा देखियो यार। अरे, कपड़ा देखे थे मामा, मने भरोसा ना है तुमका हमरे ऊपर? कहूँ कहूँ कुछ कुछ। नहीं ना मुन्ना, नौवा भूल जात हो तू। चलो ठीक है। हाँ, जा, हम कपड़ा उपड़ा देखे थे सब। चली भैया, नहाई। चली भैया, कंकड़ी स्नान कइ ली, कच्छा उच्छा तो है नहीं, नहाई ली। पनिया तो बड़ा साफ दिखात है। हाँ, मजा आएगा, इतना ठंड पानी है यार। यह रही तो हम रोज आई दोपहरिया में नहाए, लेकिन अब कहाँ, किस्मत इतना खराब है कि का बताई, सारा जिंदगी सहरा में बीत जाई लागत है हमार। मामा तो गए हार और भांजा हुआ थे गायब यार। हाँ, पैसा वैसा तो बहुत बढ़िया रखे है। चलो भैया, यह बलुआ नदी हुए एकदम मस्त है। चलो भैया। निकल ली भैया, ओकरे आवे के पहिले। हाँ ससुर, सक्कात बहुत बुरा रहा, लेकिन कौनो मेर फिराए ले गए। आवत है सार, भागे दियो हमके। देख ना पाए करे, पहिले निकल ली। हरे राम, हरे राम, हरे राम। ये कहाँ गए हो? भांजे? ओ भांजे! ये कहाँ चला गए हो? भांजवा? अरे कहाँ गई भैया? काहे मजाक करत हो यार? ये मजाक करे वाला समय ना आया है यार। लागत है यार चोराई लेके चला गया हमारा कपड़ा वपड़ा यार। यही तो रखा रहा यार, कहाँ गए? जुतवा तो खाली छोड़ गए यार। यार जुतवा बचा है, जुतवा पहिर ली यार। चली देखी होटल वोटल कैसी जौन उतरे ना हुआ है, कहूँ न चला गए हुए कुछ लावे वावे। बड़ी दिमाग खराब है यार। अरे यार, हमार कुल सारा सामान गायब होइ गया यार। कौन मुँह लेके घर आ जाब हम? एक तो यार लुंगी और बनियाइन में बाटन, बजे देखी जे का कही यार, शर्म लागत है एक तो। अरे यार, कुछ समझ में ना आते, करी का करी हम यार। जय राम भैया। जय राम। भैया जय राम। भैया जय राम भैया। और का हाल चाल? बढ़िया। गर्मी बहुत है। गर्मी तो बहुत। मुन्ना का जानत हो? नहीं। अरे जेकर मामा हो यार। अरे भैया, हमें का पता तू केकर मामा हो? मतलब तू ही ना जानते हम केकर मामा हुए? ना। बड़ा अजीब मनई हो यार। अरे जेकर मामा हो यार। अरे बड़े लंडूस आदमी हो यार, हमें का पता तू केकर मामा हो? ए यार, बता दियो भैया, जानत हो तो। देख लो भैया, दिमाग ना खराब करो। तू कहूँ लड़ाऊ ना हुआ, हम तो जाना तू केके मामा हो। तोहार चर्चा नाहीं चलत है ये दुनिया में यहाँ। मरे मुन्ना का यार इलाका के मनई जाना, तू जनते नहीं हो कि मुन्ना के हुए। दिमाग ना खराब करो, ठीक है? चला जाओ यहाँ से। मतलब मुन्ना का नाहीं जनते हो? ना। मतलब उनके मामा हो, इहो नाहीं जनते हो? तुम्हें कई बार समझाई, के हुए मुन्ना, के हुए मुन्ना के मामा, हमें का पता? बड़ा यार अजीब मनई है यार, मतलब मुन्ना का तू नाहीं जनते हो कि मतलब के हुए? तू ना जाबो यहाँ से? नहीं, जाइत है भैया, जाइत है बाबू, गलती हुई है बाबू। हाँ, ये मुन्ना नहीं कहा था, एक गर्मी है तो इसे इतना दुनिया भर के। चला उठाओ भैया छपरवा है, बड़ा गरू लागत नहीं हो, उठ जाई। अरे, तो मस्ते ना है यार। ए, भैया। क्या हुआ भैया? अरे वो, मतलब, जेकर हम मामा हुए, उनका जानत हो? मामा हो? हाँ। अच्छा, तो मतलब तू प्रधानमंत्री हो का? नहीं भैया, हम प्रधानमंत्री काहे होबे? हाँ, तब का हो? मतलब, जेकर हम मामा हुए, तो उनका जानत हो? मतलब, मुन्ना का हम मामा हुए, हाँ। तो मुन्ना का जानत हो? तो लागत हो तू ब्लॉक प्रमुखी लड़ रहे हो का? नहीं भाई, हम कबो बीडीसी नहीं लड़े, तो ब्लॉक प्रमुखी कैसे लड़ जाबे यार? अरे यार, जब तू कुछ हइये ना, तोहर कोनो चर्चा ना है, तब तोका मामा कैसे जान पाए हम? तोहर चर्चा ना है तनको यार। अरे भैया, मतलब तो मने हुआ तू क्या हुआ, तो का तुम्हार मामा हुआ, हमें जानत हो, मने तुका कैसे जान पाए जब तू ना ब्लॉक प्रमुख हो, ना प्रधान हो, ना मुख्यमंत्री हो, ना नेता हो, ना विधायक हो, तो कैसे तू हम जान जाबा यार? मतलब जेकर मामा होए तू नाहीं जानते हो? अरे यार, ये तो पकाई देते भैया, हमें का मालूम तू केकर मामा हो यार, लड़ो जा। अरे यार, जेकर हम मामा होई, जो अरे, मोट के अरे यार भैया, तू भाग जा यार, हम ना जानते केकर मामा हो यार। अरे हम बताई थे ना कौन मेरे कर है, सब मोट के रहा, वही के हम मामा होई। अब भैया ना जाने, तू ऐसे भागो, हमार छपरा यार, उठवा के देरी होत है। ए भैया, उठाओ थोड़ा सा ए भैया, यार। बताई दो यार। अरे हमें नहीं मालूम यार, जा भाड़ मा यार। अरे बताई दो अरे यार, हमें का मालूम तू केकर मामा हो यार? अरे जो मोट का है वही मामा हो यार। अरे बाप, कहाँ से आ गया है? एका भगाओ यार, थोड़ा सा मत भागा जाते, पसनिया ना, भगाओ यार, एका भगाओ यार, भगाओ यार, एका बस। अरे यार, तो सब जेकर मामा हो, उनका नहीं जानते यार। मार ले, कहीं मार ले, का मार ले। कचुआ आया तो छपरा ना उठा तो दिमाग खराब करे, मामा वो मामा। अच्छा, एक चक्कर खाली बताई दो, हम केकर मामा होई बा। अरे भागो।